लोगन, हम्मे अइसन मरद मिल गए कि हमार किस्मत फूटि गइल, किस्मत फूटि गइल, का बताई अब। का बताई बहिनी लोगन, हम तो खुदहिन कुल कामवा धंधवा कइ लेवत रहनी, लेकिन हमार देहिया वह गवा बा, हमें काम धंधा करही के नाय। डॉक्टरइन अम्मी नहा करे, बाकी बहिनी ओजन ओजन काम मती करे, का करी, वही से मजबूर बाटी, नहीं खुदहिन हम कान केतना काम कइ के उधार कइ देत रहनी। का करिए, दूसरे सहारा धरे के बा हम्मे। कहनी बनवरिया दहिजरा पूत नहीं ते जो हमरे बहिनिया के लियाया, चाहे अपने बहिनिया के लियाया, पता न कान काहे खर्चा बर्चा के मारे कान काहे ना जात बयान। का रे मोटकी, त कैसे खटियावा पे बैठली बाटी? तोके काम धंधा ना बा, काम धंधा ना कर पावती बाटी, हम केतना अकेले काम धंधा करी? का रे दहिजरा का पूत नहीं ते सिकियावा, तोके ना पता बा कि हमार देहिया वह गवा, हम काम धंधा ना करे के? का रे मोटकी भैंसिया, तोके अबहिन एक्को महीना ना भयल त बैठ के काम फुरमावती बाटी, आराम फुरमावती बाटी। तै सोचती है अब्बे से हम तोके बनाई के खियाई पियाई? हम तोके त बनाई के नहीं खियाई पियाई, हमरे बस का ना बा तोके बनाई के खियाइबे पियाइबे अब्बे से। का रे दहिजरा का पूत, हम तोके कहत बाटी त हमें बनाई के खिया पिया? हम तो कहत बाटी जो हमरे बहिनिया के लियाया बे, चाहे अपने बहिनिया के लियाया। हमार बहिनिया एतनी सकतियारी ना बा तोके खातिर आई 9 महीना पहिले से आई के तोके काम कइ कइ तोके खाना बना बना खियाई। त हमरे बहिनिया के बलाई ले ना, त अपने बहिनिया के ना बलाइबे? तोरे बहिनिया ना खलिहरी बा, सकतियारी ना बा, बड़ी पहाड़ ढकेलैले। जतना तोर बहिनिया आई ना, ओकर ओतना नखड़ा रही। हमार केतना खर्चा होइ जाई तोरे बहिनिया के आइले पे, हम तोरे बहिन के ना लियावे के आइबे। देख बनवरिया, त बहुत ज्यादा बोलत बाटे, अब हम तो नैहर चली जाब, अब हम रहब ना, अब हम नैहर जाब। तहूँ मोटकी जवानी बाटी, छोट छोट बात पे नाराज होइ जाली। नैहर जाबी, नैहर का करे जाबी? हम तो बाटी ने, हम तोके बना बना खियाइब, त खाली सुतू आराम से। अरे हमार मोटकी, हम कुल काम कइ कइ के आ तोर गोड़वो दबाई देबे, तोके कौनो दिक्कत ही ना होई। खाली त खटिया पे आराम से बैठ और जवन चीज चाही तवन हमें ऑर्डर दे, नैहर मती जो। ठीक है, देखा कौनो गलती ना होवे के चाही। जा पहिले फल फ्रूट लावा, फिर ओकरे बाद हमार सेवा बर्दाश्त करा। जानत बाटा जितने फल फूल खाब ना उतने बाबू निक्के को होई। सही कहत बाटी मोटकी, जतने त कहबी फल फ्रूट वतने लाइ के तोके फल फ्रूट देब, वतने त बढ़िया से खाए, लेकिन बाबू गोर के होवे के चाही, करौंछा ना होवे के चाही बाबू हमरे के नहीं गोर के। ठीक है, अच्छा हम जात बाटी बजारे, त बैठू। दीदी बहिनी लोगन, हम्मे एतना सुख मिलत बा, हम नैहरे का करे जाब? वैसे खाली बनवरिया दहिजरा पूत के धमकी देइला, जवन सुख यहाँ बा उ भाई भौजाई में थोड़ी ना। यह खटियावे पे खाना बनल हमें मिलाला, कुली काम बनवरिया कहना वाला, हम तो खाली आराम से सुत्ती ला, कहाँ नैहरे में उ सुख रही। देखा दीदी बहिनी लोगन, अपने कैसे इशारा पे बनवरिया के नचाइला। का करी, वैसे हमार काम धंधा करे के मन ना कहत, हम तो खुदहिन डॉक्टरनिया से कहले हैं कि हम वैसे मना कर काम धंधा न करे के रहे। वैसे हम कौनो काम धंधा ना करत रहनी है, वैसे तनकी टहरत घूमत रहनी है, अब टहरबो घूमबो ना करब, आराम से खाली सुत्तब। आइ गइला तू हमार झिनकुआ का पप्पा। अरे हमार झिनकुआ का पप्पा, तू हमें बहुते मानल। देखा तू हमरे खातिर केतना रिकिम रिकिम का फल फ्रूट ले आयल बाटा। तब का ए हमार मोटकी, हम तोरे ऊपर वैसे गुस्सा बकाई देइला न, बाद में बहुत पछताइला, बहुत पछताइला। मन करला कि अपने आप के का कइ लेई, हम तब तोरे ऊपर गुस्सा उस्सा ना कर पाइत। हे झिनकुआ पप्पा, ले आवा खियावा त, एकदम देख के फल फ्रूट हमरे मुँह में पानी आवत बाए। अब बैठा झिनकुआ पप्पा खटिया पे, और बैठ के हमें खियावा तू, हाँ। ल्या हो हमार डार्लिंग, खा ल्या। सुंदर ललनवा, सुंदर बबुआ आई हमरे अगनवा। हमार मोटकी, हम एतना खुश हई, एतना खुश हई, का बताई। का रे बनवरिया दहिजरा का पूत नहीं त तोके कहनी नहीं जो इमली लइके आए खट्टा खट्टा, हमार खाए के मन कहत, लइके आइले ना। आ? ई कब हमसे इमली कहला? ई तो फल फ्रूट कहला है, अब इमली कहती बा। अरे दादा रे दादा, मेहरारून का छछन न भगवानो न जानी पइहें। हमरे मनई में कवन औकाती बा? अरे मेहरारून के खाली मुँह फुलावे के बहाना चाही कवनो न कवनो। का करी, मानी लेत बाटी, कहले रहली, हम भुलाइ गइनी है, नहीं रिसियाइ के नैहरे चली जाई, का करब हम? अरे हमार गोलगप्पा हो, अरे हमार डार्लिंग हो, भुलाइ गइनी, भुलाइ गइनी हो, जावा बस आज बजरिया लेहले आइब, लइके आई तुहें खियाइ देबो हमार डार्लिंग। हाँ झिनकुआ को पप्पा, साँझी के भुलाया मत, अगर हमें इमली ना लाइके देबा तो जान लिहा हुए। ई का हो दखिनहो, मोटकी बड़कू जन से इमली उमली के डिमांड करती बा, का बात हो दखिनहो? हमने जानी ना पौनी, हमने के कानो कान खबरी ना लगली। उहा त देखत बाटी हमहू ललकी बड़कू जन है, एतना चढ़ाई बढ़ाई ला, दूनो जन के में एतना झगड़ा लड़ाई लगाई ला, लेकिन देखत बाटू आजू कैसे हंसत बोलत बाटे, जैसे लगत बा इनके बीच में कहियो झगड़ा लड़ाई ना होती। आय रे ललकी, का होई गल, का बड़की जीजी मंत्र मारी दहनी? उहै त हो दखिनहो, बड़ू जने उनके ऊपर एकदम फिदा होई गयल बाटे। हे ललकी ही, हाउ देख, बड़की जिज्जी के लगा केतना फल फ्रूट रखल बा। चली देखल जाई त कवन बात बा, बड़की जिज्जी एतना दम खुशी के मारे लाल पियर भइल बाटिनी। पता न कान कहे हो हमार झिनकुआ के पापा, हमार एतना मुड़वा पिरात बा, देहिया मुड़वा, तनिकी तेल लगाए के मुड़वा देहिया मालिश कइ देता। बस इहे एतनिए बात बा। लावा हम मालिश कइ देत बाटी। मोटकी भैंसिया पता न कानी का, कानी का हमसे करवाई, इतनी गुस्सा हमरे लागत है, लेकिन का करी, बर्दाश्त करे के परत बा मोटकी भैंसिया के, झेले के परत बा लइके। निक लागत बा, आराम मिलत बा, तंचू मुड़वा दबावत बाटी। हाँ झिनकुआ का पापा, बहुत राहत मिलत बा। जा बड़कू जने जा, तोहरे तनको लाज सरम ना लगत बा, एकदम से लाज सरम धोई के पी गल बाटा, मेहरारू का देह मूड़ करे बैठल बाटा तू घरे। आ का भयल बा बड़की जिज्जी की एतना दुलारिया छार करत बाटा, देह मूड़ दबावत बाटा? का बताई ललकी, एकदम बड़कू जने चुल घुसरना होई गयल बाटे, हरदम चुलिये में रहन। कवने हईन भतार काटी, कवने हईन बोलती, कवने कहा करेजा फाटत, तोन्हने का काव जात बा, तोन्हन हो जाओ अपने मर्दे से दबवावा, अपन देह मूड़ करवावा। देख के छिहाबे करबो भतार काटो लैला, हमार मर्द हमार सेवा बर्दाश्त करत बाटे, तो तोन्हने से देखि ना जात बा, तोन्हने का आँख फूटती बाय। हे बड़की जिज्जी, तोहार वही आँखी फूटी जाए, हमने का काहे आँखी फूटे? जब से गाँव में आइल बाटू, तू ही एकठी मेहरारू हो, जा रानी मोरी, नहीं त अपने मर्दे से गोबर पानी, चूल्ही बर्तन, कपड़ा लत्ता, देह मूड़ गोड़ कुल दबावती हो, लाज शरम कुल धोई के पी गइल बाटू। ए देख ले, तोन्हने ज्यादा बोला ना, हमार मेहरारू बा, हम अपने मेहरारू के देह मूड़ गोड़ दबाई, चाहे खाना बनाई के खियाई, तोन्हने का काव जात बा? हे देखु रे ललकी बड़कू जन का तेवर तनकी देख ले कैसे बदल गयल बा वनकर तेवर। यतनी बेरी आजकल बड़कू जन की होय का गयल बाय। वही कुल मोटकी भैंसिया का सुनत बाटे। जब दखिनहु मोटकी भैंसिया बड़कू जन के एकाध ठी लइका बच्चा देती त अबर कान केतना आसमाने बड़कू जने उड़ते। लइका बच्चा ना होत बाटे, वतने भुजावती बा। अगर एकरे लइका बच्चा होता त केतना भुजावती। बड़कू जने बड़ा आजकल एकरे ऊपर दुलार अच्छा लुटावत बाटे। का रे भतार काटी, के कहला रे तोहरे से हमरे लइका बच्चा ना हयन, हमरे पेटवा में ना लइका बच्चा बा, हमरे ना लइका बच्चा होवे वाला बा? का रे ललकी दखिनही, तोहने के ना पता है का हम बाप बने वाला बाटी? अरे दखिनहो, ई कहिया हो बड़की जिज्जी के लइका होवइया बा, हमनेन के ना पता बा? तब बड़कू जनी एतना फल फ्रूट लाई धरे बाटे। हम ललकी कहत रहनी तोसे लगत बा कउनो बात बा, तब बड़कू जनी एतना प्यार दुलार लुटावत बाटे बड़की जिज्जी के ऊपर। देखा भतार काटी लैला, हम बहुत खुश बाटी, हमरे खुशी में तोन्हन शामिल होई जा, नहीं त यहाँ से चली जा कुल्हिन मुँह उठा उठाई के, हम गुस्सा ना करे चाहत बाटी। हमरे लइका पे बुरा प्रभाव पड़ी गुस्सा वाला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।